हाय हो दादा, फुटि गया हमार करम। बताओ, बताओ भैया बाबू बहिनी लोग बताओ, और जकरा दो दो तीन तीन पतोह रहत हैं, ओका एतना सुख मिलत है, खाना पीना के लइके, नहाए धोए, कपड़ा लत्ता कुल धुलत हैं उनका पतोह, यहाँ हमरा दे मिली हन दादा, हमार का हम ऐस करवावत हैं ना। का हो बूढ़ा, यहाँ का बैठी हो? कौनो काम वाम दिखत बाटे कि नाहीं है? सिर्फ हथियार बैठा कइ दे, हमार मन कहे तो तुम्हें जहर दे के मार डारी। हाँ। नहीं दुलहिन, जात है, ई कौनो जहर वहर दे के नाहीं मारे हम, चाहे तो तोहर गोड़वा के धोइनिया पी लेबे। हम गोड़वा के धोइनिया देब तुम्हें पिए कि पाप चढ़े हमें? कहा थे हमसे ढेर लागू ना, हाँ, जा, जा यहाँ से, जा बर्तन धुला। जात है दुलहिन। का खड़ी हो, चला। राम जाने उनके पतोहिया कैसे बुढ़िया पे अत्याचार करत ही। एतना नीक है बूढ़ा, हमरा जे बूढ़ा होतिन ना, तो तेल लइके बुकवा मालिश करतिन, हाँ, खाना पीना नीक नीक बनाए खियातिन, लेकिन हमरे बूढ़ा है ही नहीं। आओ, आओ बूढ़ा, तोहरे ही बारे में बात करत हैं, आओ बैठा। का करी बचिया, जौन पतोह मिल गए हैं ना, बड़की तो रही रही, लेकिन छोटकी है या वैसे, उ तो औरो नागिन है छोटकी। का करे के बा काकी, तोहसे कहत रहन कि बड़की तो नागिनिया, लेकिन छोटकी ला नीक के देख के खोज के शादी करी, लेकिन तू मनबे नाहीं करू। आ हमरे झिनकू के पापा कहत हिन बूढ़ा उढ़ा आवे तो दे दिहो खाना। हम तो खा ही ले बच्ची, लेकिन का करी तहार जौन छोटकी पतोहिया नाहीं बाटे, आइ के धमकिया गई सके कर, बूढ़ा उढ़ा आइए तो खाना ना दिहू ना, नाहीं तो हमसे बुरा का होई नाहीं। के जाए अपन झोंटा नचवाई नाते नाहीं देत है खाना वाना। हाँ बचिया, सहिए कहत हो। ना रो अम्मा, ना रो, चुप हो जाओ। आ जैसे हमार जेर नजर आवत है ना, वैसे उन्हन के सतवा, ओकरे पतोहिया ना, नहीं सास बनिया कहिया, तो उन्हन के पतोहिया ओकरे सतवा वैसे करे, हाँ, तब पता चली हम कैसे बूढ़े के साथे करत रही ना। हाँ, मैं वही काहे नहीं, मने सबके सौभाग्य बनत है सास बने के, लेकिन उनके दोनों जन के ना सतवा जौन मेर होई ना, तोहू से बेहतर होई, खाए के नहीं दिए, हाँ। ऐसे जात रहन बचिया, तो तोही दिखाई दियो, कहीं जाए बतुआई ली थोड़ा सा अपने बचिया से। हाँ, तो अम्मा कौनो तकलीफ नहीं बाटे, खाए और रहे ओए के काम दूध के। का कही बचिया, काम तो पूछा ना, हमेशा लागो लाग लगाए रहत, बर्तन माजा हऊ करा, हई करा। आ देखा तो बचिया, छोटकी माँ दिए रही कटैया दर्द होत बाटे। का हो? कौन? अरे हुए छोटकी दखनैया। हाय हो दादा, इस तो नाई चाहे करावन ने। आ कहत ना बचिया कि कहू से कुछ कहबू ना तो बहुत मार मारब। अच्छा तो चलत है बचिया, नहीं तो जान पाई तो बहुत, बहुत बोली। हाँ, हाँ, ठीक बाटे अम्मा, चला नहीं तो दादा। हाय रे मोरी मैया हो, ऐसा जिंदगी जिए से अच्छा ना, ओसे अच्छा मर ही जाए, सही बाटे। बाप रे बाप, ऐसा से बूढ़ कहूँ ना दे भगवान। कहाँ गया बाबा बुढ़िया? गे हुई जिज्जी कहूँ घर दुआरिया देवा, जानते हो यार वहाँ चुगलाई बतुआत है। अच्छा ये कहा थे कितना समझाई बूढ़ टहरा के ना, तब उन्हें समझ में ना आवत है कि यार वहाँ चुगलाई ना बतुआए है, वही खातिर मारा थिन गरियावत है ना। सही कहा थे जिज्जी, तब नहीं समझ में आवत है बूढ़ टहरा के, हाँ। हमार तो जिज्जी कहा थे ओकरे ऊपर खुनवे खौला था, हाँ। सही कहा थे, देख ना, ये और ऐसे बूढ़ टहरा के ना सुनावे गरियावे, हाँ, कि घर छोड़ के चली जाए। आ जिज्जी जनतू नहीं, उहे कुल मटकी है, मटकी धलकवा कुल अगवा लगावत है। हाँ, सही कहा थे रे, देख ना, ये बिल्कुल सही कहा। वो मटकी धलकवा अपन घर नहीं देखा था, दूसरे घर में बहुत ज्यादा घुसा था। आ दीदी देखत रहो कैसे सुनावत रही, मुर्गा बनाबा है बनाबा। हाँ, सिर्फ सुनाही भर कहा, अपन घर के हालत नहीं देखिए, दूसरे घर में बहुत ज्यादा घुसे आवत है। राम जाने जीजी कहते ओकरे पर बहुते गुस्सा लाता, बहुते गुस्सा लाता। हाँ, आ जीजी जनतू नाही, उहे चढ़ाइबा करा था बूढ़ी तोड़ के। हाँ, उहे बहुत चढ़ावत है, चढ़ा चढ़ाई कुल सिखाए ढारे बाटे। हाँ, हाँ, देख नहीं है, बिल्कुल सही कहा था। हमहू देखा तीन बूढ़ तड़िया ना, वही घर जात, वही घर बैठा था, वही घर घंटा घंटा रहा था। हाँ, हाँ जीजी, चली चली देखे बूढ़ तर्रा कहाँ है दादा। हाँ, हाँ, चला चला देखी कहाँ है। चला दीदी, और शासन दिखावा जाए अपन। हाँ। ए बुढ़ंचा, का ये चुगली मिल गई शांति? हाँ, कहाँ गए रहो चुगलिया करे? मिल गए पेटा में तिया, अब खाबे खाना? कहो तो ना जरन पतैया हम, और चुगली उगली हम ना करे रहन कहू से। हो क्या का? ये चुगली ना करे तब तो खाने में ना पचे, जब तक घर दुआरिया ना दिया। आ का वैसे बूढ़ा के धमकियावत हो दोनों जने? मने का अपने बूढ़ा से लड़ झगड़ करे चाही, खुशी शांति से रहे चाही। तू ज्यादा सिखाव ना हमरे लोग के, बहुत ज्यादा था हमरे लोग, हाँ? चली आए हमरे लोग के सिखा, जा पहले अपने घर दुआर देखा, फिर आऊ हमरे घर में घुसे। हो देखा, अपन घर दुआर घुसे नहीं पावत, देखे संभाले नहीं पावत है, आए हैं हमरे घर के जिम्मेदारी उठा, हमरे बूढ़ा के समझावे, हाँ? बस हम ये कहत है ना, बूढ़ा का हंसी खुशी रह दे, बूढ़ा ही गए हैं, इनसे काम करवाई बुता है दोनों जने, पता है कौन फायदा दोनों जन के। और ज्यादा मुँह लागत बा ना, तो हले लाई जा अपने सतवा, हाँ? हाँ, देख नहीं, दे दे, दे दे, लाई जाए। अहे, ऐसे धकियाना ना बूढ़ा के, हाँ? हम लाई जाते हैं अपने साथे, चला बूढ़ा। हाँ, हाँ, देखी ते, जा बर्तन धुलवा, खाना बनवा, जा लइका खियावा। जात हई हम, लेकिन तनन के ऊपर टूटी टूटी देखे देखे। हाँ, जा, जा। कुछ नहीं है हमरे लोग का, ते सरापत रह जा। तनन का पता चली, हाँ, पता चली। अब तो हमार जात है, हमार सुखे सुख बाटे। मोटकी सतवा जात है हम ना, हमार बहुत सुख बाटे। जा, अपन सुख उठाओ, तो पता चली सुख रही कि दुख रही। बर्तन धुलू, खाना बनाऊ। वैसे ही है दीदी, बूढ़ा रहत रही तो बर्तन माज देत रही, खाना बना देत रही, झाड़ू पोछा कुल करत रही। आहा, अब के करी, चली गई तो बूढ़ा तो चले गई। अच्छा, ये कहत है दखिनहिया। अजी जी, तू ही हमें सिखाऊ है, चढ़ाऊ है, हाँ? तब हम बूढ़ा खदेरी नहीं घरा से। हम नहीं जाते, हमसे तो काम वाम नहीं होई, तू ही करू जौन करे क होई, हम तो जात है अब। और देखा, जैसे तू हो ना, ऐसे हमहू नहीं काम वाम करब, हाँ? तू से बढ़ के है हम, हम नहीं करब काम, हाँ?